ओ मर गए, मर गए फोकट में हमको, ई तो हमको लेओ बचाए। हो ऐसा तीर चला मेरे दिल पर, जिसकी मार सही ना जाए। अरे का भय बड़के बप्पा? बड़के बप्पा के हाल देखत हौ, हाल देख के लागत है बड़ी सेवा भय है। हे भइया, विनाश काले विपरीत बुद्धि। रोज सोवत रहेन वसरवा में, आज सोई गयन मोहरवा पे। हाँ, कल्हिया लइटियो नाई रहा अउ गर्मी रही बड़े चाप के। बिल्कुल सही कहे यार, अगर यतने समझदार सभे होते तो का रहते, लेकिन पाँचव अंगुरिया बराबर नाई रहत है ना, ऐसे हइये है। का भई बतावो, ई काहे माहुर यस खाए बैठा हो? अरे कल्लू, तोका तो पता है ना, किस्मत हमारी इतना खराब है कि हम अपने लड़िका के कसम खाइत है तो पड़ोसी के बीमार होइ जात है, तो ई तो और बढ़िया बात है। अरे तै समझते नाई, ई और बुरी बात है, मामला और उलझ जात है। मोटकी बहुत दूर तक सोचे लागत ही कि कहूँ पड़ोसी के लड़िका हमार तो नाई हुए। अच्छा, यह बात है, यही से मामला और उलझ जात है। अच्छा, वका कुल छोड़ो, ई हाल काहे खुआ, ई बताओ हम्मे। देख, तोका तो बतउही क परी, नाई तो तै एक हाथ कांकर नौ हाथ बिया पूरे गांव भर मा बतइबे। अरे नाही, ऐसन कौनो बात नाई है। रात मा कहित नाई है, हम बहरे सोवा रहेन खटिया बिछाई के। अच्छा, तब का भय? तब का, दिन भर घूमो टहरो, थका रहो, रात भर सोयन चाप के। रात मा नींद खुलबे न कीन। सबेरे जब जागा तब मोटकी लाठी लइके खड़ी रही मूड़े पा। ई काहे, रतिया मा कवन कांड होई गए हो? अरे यार, हम तो सोवा रहेन, हम का जानी। अरे तो भय का, काहे लाठी लइके खड़ी भई बड़की अम्मा? हम्मे लागत है रतिया मा आवा आन्ही, और कौनो के साड़ी उड़ के आवा हमरे खटिया पा परा रहा, लेकिन आन्ही तो आई नाई रहा राती मा। हल्का फुल्का बयार चलत रहा खाली। उ हल्का फुल्का बयार हमरे लिए तूफान से कम नाई रहा, जान लियो। अब मामला उलझ गया, मोटका को कुछ औरै लगा, हमको कुछ औरै। भगवान कसम खा के कहता हूँ, गलती मेरी नहीं है तनिक भी। कौनो साड़ी फैलाए रही, राती मा हवा चला, उड़ के आई गवा हमरे खटिया पा। अब मोटकी को हुआ गलतफहमी, वो भिड़ गई लइके लाठी। बड़ी समस्या है ये बड़के बप्पा। कौनो गलती किहे हुओ, वकर सजा मिले तो एहसास होई कि अब ई गलती ना करबे। और जब कौनो गलती न किहे हुओ, वहू के सजा मिले तो यह जीव कहत है चुल्लू भर पानी में डूब के मर जाई। अब समस्या यह बात के है कि मोटकी तो मोटकी, केउ माने के राजी नाई। बड़के बप्पा, यही लिए पुरनके मनइवे कहत है, उगता सूरज देखे के चाही। अब अगर सौकेरे जागा होतेउ तो साड़ी यहर वहर लगाई देतेउ, और तू तान के 8-9 बजे तक सोवत हो। सबेरे जल्दी जागा करो। अब जान गयो ना सबेरे जल्दी जागे के फायदा। सही कहे भइया, पहिले बतावे के रहा ई चीजिया, तो आज ई नौबत ना हुवत हमार। अरे तो पहिले पूछे के रहा ई बतिया। गलती होई गे भइया। अरे तो कुछ चाय नाश्ता भय? कुछ नाई भइया, पनियो नाई पूछिस आज। तो चलो चली चौराहा पा, वहीं हुए चाय नाश्ता। चल भइया, हम तो जानित है अगर होटल ना हुए ना तो 40% मनई भूखन मर जइहैं। ऐसे हइये है ये भइया। बड़के बप्पा, कौनो ऐसन बिजनेस बतौते हो यार कि साले भर के अंदर स्कॉर्पियो, बोलेरो, फॉर्च्यूनर आए जात। काहे, कौनो बात है का हो कल्लू? अरे बड़के बप्पा, फुलगेनवा का जरावे के रहा, भगवान कसम भाव नाई देती ऊ। हमरे पास ऐसा ऐसा आइडिया और ऐसा ऐसा जुगाड़ और ऐसा ऐसा बिजनेस है कि पूछो ना। अरे 2 दिन के अंदर फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो, बोलेरो कुल आई जाई। ऊ कैसे बड़के बप्पा? बताओ यार, तू तो बहुत काम के मनई हो यार। बड़की अम्मा झूठे तुहे निकम्मा कहत ही। बताओ यार कैसे? कट्टा देखाई के, कट्टा देखाई के। अरे बाप दादा जवन करम नाई किहिन उहो करइबो का? हाँ तब का, 2 दिन में बोलेरो, स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर आई जाई। अब यार यह डकैती वकैती सिखइबो का? दादा बाबा हमरे सादा जीवन उच्च विचार के मनई रहे। आज तक केउ उनके दामन प दाग नाई लगाए पावा। अरे तो वह सब बेचारे इतना सीधा साधारण और शाकाहारी इंसान रहे, और तू यही उमर मा खैनी मलत हौ, यका नाई देखते हो? अरे बड़के बप्पा, तुहका लागत होई कि कल्लू खैनी मलत है, और सबका देखे वालन का लागत होई कि कल्लू खैनी मलत है, लेकिन असल बात तो ई है ना कि हम अपने किस्मत के रेखा मलित है, उहे मिटाइत है। ई काहे भैया? उ यह से कि हे दयू, हे भगवान, यतनी बड़ी दुनिया है, और तू हम्मे फेंक दिहो एक ठू गरीबे खिया। अरे कम से कम यतना अमीरे हिया तो फेंकही के रहा कि ओकरे दुई पहिया, चार पहिया, फॉर्च्यूनर गाड़ी तो होबे करते। तोहरे हाथे के लकीरन में वाकई बड़े खराबी है। अरे जनतेउ नाई बड़के बप्पा, एक दिन चला गयन छैबर बाबा का हाथ देखावे। हम कहन, बाबा बड़ी साढ़े साती है, देखो तनी तो किरपा कहाँ अटकी है। तो वे कहे लागे, भैया हो, आज तुहसे केउ बहुत तेज नाराज होई। हम कहन, बाबा सही कहो, अबहीं तक हम्मे यकीन नाई रहा तोहरे भविष्यवाणी पे, लेकिन आज होई गए। अच्छा, ऊ कैसे? तो हम कहे लागन, सही कहो बाबा, आज तू बहुतै नाराज होबो। कहे लागे, ई काहे? हम कहन, पैसा एक नाई लायन है घर से। यतने में हाथ झिटकिन, कहिन, वहर चलो साइड में, दाम नहीं तो काम नहीं। हम तो तब डेराई गएन जब एक ठो लड़का के दादा बाबा सबके नाव बताए ढारिन, तो हम्मे लगा बाबा बड़े शक्तिशाली हैं। फिर हमरे दिमाग में आवा, इतना डिटेल तो केहू के राशन कार्ड नेट पर देख लियो तो वहू से पता चल जाई। अच्छा चल, चली चौराहे पर, तै खाली इहे खुराफात करत है दिन भर सत्तियारे। एक महीना खरती स्कूल का बंद होई जात है, गाँव वाले तबाह होई जात हैं तोसे। अरे दुनिया हुए, सब आपन काम करत है, तुहू आपन काम करो। ज्यादा चौधरी बने का जरूरत है? नहीं भाटा भरे खाओ, कौनो पटके छितराई जाबो। कोई अंगुली छुआ दे कल्लू को, ऐसा माई का लाल इस धरती पे पैदा नहीं हुआ है। इहे डायलकवे भर हइयो है तोहरे। तुही से सीखेन है बड़के बप्पा। कुछु कहे है का? नाही, सुनबो तो कूदे लगबो।